मशीनवा के नीचे कौन जुगुत किहो है? धरा है, गल्ला धरा है, गल्ला धरा है। मने तू यक्कौ जने नाव नाई लेत हो, घर मा का होत है, तू सांस तक नाई लेत हो। पाए लागी बुढ़ऊ। खुश रहो, खुश रहो। और? और बढ़िया है? हाँ, और बढ़िया। निमरुआ कहाँ हो रे? हाँ। प्रणाम। नमस्ते भैया। खुश रहो, खुश रहो। क्या का है? अरे रहाई दो, चलो छोड़ो, चलो छोड़ो। पाए लागी। जाए दो। खुश रहो। और बढ़िया घर के हाल चाल? हाँ, और अले बिया के लई जाओ धरो हो। बड़ा गरू है। अच्छा, लई जाओ धरो। तो दियर होइगा का? तब का करी, लेट हो रही ट्रेनवा आज। कोहरा हुआ बा यही से। हाँ, लेट रही का के। अब से इनहू कहन सोचित है कि यहाँ चौरहवा पहन कौनो दुकान खोलाई दी। बढ़िया है, घूमता है सारा। घूमता है तो हल्ला हो जाए लड़कन साथे रे। चार पैसा कमावे के रही है। हाँ, तो वह सोचित है चौरहवा पहन कुछ ना होए, रेडीमेड नाई जूता चप्पल के अलावा कराई दी अब से इनका। वह कराई दो, अपन बनावे, सिए, अपन बेचे। हाँ, ठीक है। जा तू झट से कुछ आवा बनवावो। हाँ, तो ठीक है, हम जाइत है तनी भर नहाई धोई ली, मंजन उंजन कइ ली, हाँ। मंजन उंजन नाई किहन है। ठीक है, ठीक। हाँ, तो ठीक है, तो। ई हुआँ भला बुरुस नीक नीक करत रहन, हियाँ दतुइन मुँह फाटि जाई। लेटरिन का? आय? लेटरिन? लेटरिन? लेटरिन वेटरिन हियाँ देहात मा कहाँ? लेटरिन है, अब्बे हम आएन है, वो डब्बा उठाई लेउ और जाओ खेते में, प्लाट वैसे सब खाली है, लेटरिन पेटरिन के हियाँ कौन काम? यही लेटरिन ना है तब कई दिन बिना लेटरिन के कौन? लेटरिन एक ठो बनवाओ। अरे तो ठीक है, अब्बे बुढ़ऊ निधरक महन हुआ, अब्बे उनसे मिलित है, पूछित है उनसे तो कहूँ बनवाई लेबे। तब तक जाओ, आज जाओ काम चलाओ। का अरे, ई काहे डब्बा है? हमसे ना होइ पाई। लैटरिन बनवावे थोड़ा, बुढ़ऊ से कहि दे। हुआँ तोहरा कहूँ गाड़ी चलता, कहूँ मोटर से, कहाँ प्लाट खाली है? कैसी गई हुआ? इधर ये। या इसी सब खाली पड़ा रहा खेत, चलो अब्बे पूछित है। कहूँ कुछ ना खाली है, गाड़ी मोटर झरझर झरझर चलत है। बुढ़ऊ से कह दे लैटरिन बनवावे। ओ निबरुआ। हाँ। का करत हो? अरे जी हाँ, लड़का छोले चला रहा है, झूल झूल ले आओ, भैंसिया हाँ खाते ही नहीं। बड़ा जीव के आफत ही है हो। का भैया? अरे अब तोहरे भाभी गई रहा खेते कइहन। हाँ। तो ई बताओ हाँ। कि ई सब घर वर तो बनवाए डारी सी, हाँ। और कहूँ एक ठो बाथरूम नाई बनवाए बे, बुढ़वा से कहत नाई हो, नाई हम कही कहो। अरे तू कहो ना। का? यहाँ लैट्रिन वैट्रिन बनवावे। ई का है? प्रधनवा आवा रहा, कही जे रहा। प्रधनवा आवा रहा? हाँ, बुढ़ऊ से कही। तब वो ये नाई बनवाई पाई। और कही कि उनका गरियाए भगाए दे बुढ़ऊ। हाँ। और तुहूँ का देखो गाड़ा जाबू, लेटरिन उटरिन बनवावे कहबो। तो अभी की कई मेर, कवन मेर तना दिन कटी भैया? ये तो बात सही है, वो कई रोज कटी है। अब वो बुढ़ऊ रहे, वो अपन काटिन। हाँ, उनका जमाना बदल ही गवा। तब? अब दूसरा जमाना आइगा ना। तो वह बिना लैट्रिन बिना कस के चली? तो वह अब चली, पूछा जाए। पूछो चलो। हाँ, फिर चलो तब। चलो। और बुढ़ऊ, ठीक है हाल चाल? हाँ, बढ़िया। का बताई, मौका ही नहीं मिला, इतना देर होइगा आए, कलिहे आएन है, लेकिन मौका नहीं मिला। अरे, बूढ़ पुरनिया पीछे बगले के जा बैठे वाला है। नाही, ई बात नाही है, ये कुल मा बात बा, जो ई सोचन ना, हाँ। कि जैसे ऊपरा सोचन ना, ईंटवा बची गा है, हाँ। तो ऊपरा सोचन ना कि और एक कमरा बनवाई। तब बनवाए दे, कोनो वहाँ दिक्कत ही, बनवाए दे। हाँ, वह है। जतने कमाए पाओ, जतने बनवाए पाओ, तो बढ़िया है, वह है। बनवाए दे। और ईंटवा थोड़े ज्यादा आई गा रहा, तो ऊपरा कमरो बन जाई, थोड़ा ईंटवा बची जाई। हाँ, तो बच तो जाई। बची जाई है ना, ईंटवा है, हमें लागत है बची। हाँ। तो सोचन ना, ना हुआ, एक ठो लेटरिन बनवाई दी बगलिया। का बनवाई दिया? लेटरिन मने बगलिया बनाई दी। मने ई का, मने घरे में खाओ, घरे में हगो, ई सब ना होइ पाई हियाँ। अरे तो का भुआ, मने सबके तो बना है, गौवा में देखा तो सभे बनवाया है। अरे कोई बह बिलाई जाए तो वैसे हमें थोड़े मतलब है, मने तीन पीढ़ी से, चार पीढ़ी से सभे ऐसे ही जियत है और वही बगैर से सून है, वही में यहाँ जगह ना रही तो मैं जी। अरे तो का भवा, बनवाए लेबे लेटरिन या तो आराम रही। तुहू कहें जैसे पुरनिया होत हो, चल फिर ना पैबो तो अपन वही महन बगले चला जावा किहो। यह हम लिहा है सोटा, अब यह के सहारे हम घर के पिछवारे चले जाब, जौन ठीक, लेकिन हम वह के वहाँ तो न जाब। तो मने ना बने दे। आहा, कौनो मेर ना है। अब हम तो नीके कहें समझाई तो गाँव महन वा देखो सबके हियाँ बना है बढ़िया बढ़िया, और 12,000 रुपया परधनो देते, तब्बो तो तू नाई सोचो यार कि बनवाई। ये बेल लेटरिन का नाम ले, मुँह कुल खोस देबे तो ये हम। कोई को खात होय तो तू खाई ले हो, बगलन खाए, बगलन हग्गे, कान खोल के सुन ले, दोबारा नाव न लिहो, ई जान लियो। अरे तो बनी लेटरिन या ना बनवेबे तो का करबे हो? हमरे जिंदा रहते हुए तो नाहिन बनी। तो मने तू बनाई ना देबो? वह के अगर नाव ले ले हो दोबारा अब, तो दोनों परानी के यहाँ मार सोटा से और घर से बहरे कइ दे। जहाँ से आए हो, जहाँ जाओ, हुएँ हग्गो, हुएँ खाओ, ई सोचे रहो। समझाई तू का बेकार है। यह इनके देखो, यह इनके बिलाप देखो, पता नहीं काय नहीं है, सोचे हैं घर में खइहैं, घर में हगिहैं। मने सब पुरखा पुरनिया बिताए देहिन, बहिरे जाए जाए खेते में यहाँ। और यह आया है, ये तो सब मारी चौपट कइनी बरुआ। हाँ। ये बैठ, बैठ, बैठ। का है? एक बात ध्यान राख्यो। हाँ। जो तोर भैया आया है भौजी, हाँ। इनके बगले जायो ना, नहीं ये मरिहैं तुका बिलवाए देहैं। हाँ। हाँ। ठीक है। अरे ये हमें आए रहा फुसलावत रहे, हाँ। बुढ़उआ फुसलाए लेबे, हाँ। कहत रहे कि उ घुसर खाना, हग्गालय बनावे खातिर, हगनी, हगनी, हगनी। हगनी? हाँ, हगनी बनावे कहत है घरे में यहाँ। वह के बहुत सोच समझ के जाओ कि ना रहे, बहुत ध्यान से, नहीं बिगाड़ दी पूरा घरे बर्बाद कर दी। अरे कवन गलत है, कहत है तो सबके बना है, तुहूँ बनवाई देउ। का बना है सबके? लेटरिंगिया देखत नाहीं हो, सबके बना है। तो सरऊ तो हुक बिलवाइस, तो हुक बिलवाइस, तो हुक बिलवाइस। भग, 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 भग। यह ये आया है। इनहुक बूटी दिहिस, कुछ दिहिस बूटी, ये पाई गए सूंघे। मान जाओ कि भाई लेटरिंगिया, हमरो ब्याह होई तो हमरो मेहरुआ जाए ना लेटरिंगिया। भग रह जाने के, भग, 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 भग। यह ये आया है, यह हमरे जीते जी कब्बो बनी ना पाई, ई जाने रहो। जब तक जिंदा हन, जब तक ई घर मा हग्गे वाला तो हम ई हगनी न बनाई देब। यह ये आए है, ये सब पगलाई गए, सब पगलाई गए, सब पगलाई गए। गयन ना है बुढ़उआ से ते पूछन ना, हाँ। तो मानत नाई है, मानी ना वो कौनो मेर। थाने में डंडा जुरता उठावत है। तब? तब का वो बनाई ना दी लेटरिन? नहीं तो तू सब का करत हो? तू कमात धमात हो, और वो निबरू है। अरे भाई, कमाई धाई बहुत है, लेकिन जब वो बनाई दे तब तो धन ओकरे बनवावे के है। तू सब ना बनवाए पाई। तो वो कहीं ना तब तक कवन मेर बनवाए डारे, कहाँ बनवाए डारे? वो बड़ा हरामी बुढ़वा। अस करो कि कौनो मेर 4-6 दिन ऐसे काटो, हैं? कौनो मेर 4-6 दिन काम चलाओ और ओकरे बाद हम कौनो जुगाड़ करीत है। ना बने दी तब फिर चलो बन जाए। अब कुछ तो करे के परबे करी, अब देखी थे 4-6 दिन कौनो मेर जुगाड़ करी, हैं, कौनो ओर से। हाँ। तो कहूँ टेम्परेरी बनवाए दियो। आई टेम्परेरी का ठंडी। अरे यहाँ प्लाट उलाट कुछ नहीं है। वो गाड़ी मोटर झरझर झरझर निकसत है रोड किनारे, सब माई धूल आ गए। अरे 4-6 दिन देखो, पुरनिया मनई है, ठंडी के महीना है, उनका कौनो पता न है कब टपक जाए, कई दिन वही चली। बुढ़ऊ? तो? वो मरे वाला है। अरे अब देखत हूँ कांपत है, कई दिन चली है। कौन पता है, हमर मने कौनो ना जी सकत। 4-6 दिन कौनो मेर देखो तब कुछ करी तो है। कुछ करो ना, जल्दी करो, अब की तो हम चली जाबे फिर घरे। अब ठीक है, 4-6 दिन देखी और का। ठीक। हाँ, देखी तो। वैसे कहा ना बुढ़उआ से। अरे बुढ़उआ से का देखेउ है, कौन मेर गुर्रात है? ला, आओ, यहाँ में जुगाड़ बताई तोका, आओ। रुको, पूछी इनसे, देखी का बतावत है। हाँ, बताओ। यू का बोलते, जिनवा चढ़ा नाई है, नलग लगा। हाँ, जिनवा चढ़ा है तो? तो वही ठिना एक ठो जुगाड़ हम बनाए दी थे पल्ली वाला। और पल्लिया ऐसे बरसाए देखो जिनवा पर, और अंदर भौजी चली जावा खने, अपन अरे तू का काट डाली जब जान पाई सुबह। भाई, वही का जान पे हवे दिन है कुछ मूंधा है। हैं? वो दिन है कुछ मूंधा है। मूंधा है? हाँ। और पल्लिया बरसाई के फिर ओके बाद में अंदर हो नहीं, जुगाड़ तो तोहार बढ़िया है, अगर सक्सेस हो जाए तो, कि जान न पाए, बुढ़ऊ जान पाई तो खाल खींच ली जाने रहे। ओ, वह न जान पाई। हाँ। वो जन है कुछ मूंधा है। हाँ। बिना उतरे कुछ सामान वामान दिन्हे, दिन्हे तो। अगर ई सक्सेस होइगा नी गुरु, हाँ। ई जुगाड़, हाँ। तो तुका हम 1000 रुपया इनाम देबे। चलो ठीक है। तू कंप्लीट करो। चलो हम कंप्लीट कर। ठीक? हाँ। हाँ, तो तू काम में लाग जाओ। ठीक। जाए ना पावे बुढ़वा। हमें 1000 दिहो। हाँ, पक्का तुका 1000 हम संझा के चलो चौराहा पे हो पार्टी होई। ठीक। ठीक? ठीक। हाँ, ठीक। चलो। पियल वाले महान है कि नाई चौराहा जाई। चलो बा, बनाई देहन, देखो बढ़िया जुगाड़ ले। कवन चीज? वहाँ लेटरिंगिया। बनायो? हाँ। चलो देखी, चलो। चलो। हाँ। देखो ये। देखो कितना बढ़िया बनाई देहन, या देख। ए, या ऐसे, या देखो या। पर्दा ये उठा है। हाँ। अब या ऐसे कह दी, अंदर चली गई, ऐसे होइगा। अब बढ़िया अंदर से निपट ली। अरे तो ये रसोईवा में बर्तन हिटे खाए के पानी मार डारी बुढ़वा देखी। बाबा जाने न पे है, जनिए कि गहूँ, धान गहूँ मूंधा है। हैं? अब या ऐसे उठाई ले है या, ऐसे, ऐसे धई दिनिया। हाँ। हाँ? ए, या। हाँ। ए, ई सड़क ऐसे धई दिहिन। हाँ। अब ऐसे अम्मा घुसर गई। हाँ। अब फिर वहके बाद में अंदर कई दिहिन। नहीं, नहीं, बढ़िया है। है ना? हाँ, बहुत बढ़िया है। तो हमें 1000 देबो। हाँ, संझा, संझा चलो पार्टी कीन जाई चौराहा दुइ दिन। ठीक है। हाँ, बड़ा बढ़िया है व्यवस्था तू। तो भौजी बताई दो और का? हाँ, लेकिन एमन और कोई नहीं जाए। हाँ, कोई नहीं। हम सब, सब बहिरे जावे। हाँ, है नहीं? हाँ। बस ठीक। ठीक। तो ठीक है। तो अब आज कैसी जाई? आए? आज कैसी जाई? अरे आज कहाँ जाए का है? वह जिनवा के किसी निगुरवा बनाई से, वह में अपन पर्दा उठा सकते जुड़ता अंदर जिनवा बगलिया है। हाँ। का बढ़िया व्यवस्था है। No, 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 no. ये बरुआ? हाँ। का? ई मने जिनवा के नीचे कौन जुगुत किहो है? मूंधा है, वो को हुए का बोलते, धनवा मूंधा नहीं है, धनवा का रहत हो। ए, धनवा ना होई। हाँ, पानी आइगा रहा तो हमके ला पल्लिया मूंद दी। तो ई गल्लवा धरा है? हाँ। सही कहा था। सही। अब गलत ठहरा तो भोग जी हो, नहीं, जानते हो। नहीं, सही। No, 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 no. गल्ला धरा है, गल्ला धरा है, गल्ला धरा है। मने तू यक्कौ जने नाव नाई लेत हो, घर मा का होत है, तू सांस तक नाई लेत हो। मने हमरे कान भनक ना पहुँचे चाही। ई का के, ई का की हो, ई कौन की हो है, ई कौन की हो है? ई के का कारनामा है तोहरे हुए? यह का तनी झट से 2 मिनट के अंदर साफ करो। यह का ठौ से हटाओ दादा, खैने दादा, खैहा ठैने हगी है। 1000 हमें देउ, वो 1000 दिहिन ना, तो 1000 देउ, हम बिगाड़ दी। 1000 न तो मोहन सब खोज के बस ससुर नहीं कर तू। यह सब बताइयो, यह का खसका, खसका, यह का हियाँ से टार, यह का तेरी हो ना मने तू टुकुर टुकुर ही देखत हो बटन के, ओका 1 मिनट के अंदर कहन है ठिकुआवो, उजाई बहाओ तब तू ताकत है टुकुर टुकुर। आए, तू बस तू मनी हो ना। टा, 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 टा। जब तक हम घूम के आई तब अठो रहे के ना चाही, तुका मारी डारब हम। ससुरऊ नहीं के, यह ये कवन कांड घर मा करत हैं सभे? एक जनी लंदन से आई है वह। बहिरे जात उनका यह हाल देखो। यह अनर्थ किहा है सभे, यह अनर्थ किहा। इनका सबका तो आज आवे देउ। कहाँ गयो रे बड़कौआ? कहाँ गयो? का होइगा? होय कुछ नाइगा। हाँ। मने ई कौन अनर्थ करवायो है तू? कवन चीज? चुप्पे दोनों जने आपन कोहड़ी कोहड़ी ले तनी भागो घर से। ई का है? आहा, दादा घर भर गंधुआई बहाई दियो है। कवन चीज? कवन चीज? हाँ। मने बहिरे जात लाज लागत है, शरम। तीन तू पीढ़ी। हुसिया हम पहिलन कहन ना भाई कि कहूँ व्यवस्था कराई दी, जब रहा ईंटा धरा रहा बनवाई दी तो कौन दिक्कत रहा? जबान लड़ाई हो तो मुँह खोल दे, पहले जाओ तू। भागो दोनों तब जने। यह दुनिया कहाँ जाए रात में? रात होत है? हाँ। तो सुबेरे, हाँ। वो सुबेरे हियाँ से तू घर छोड़ के जाओ। ठीक है, सुबेरे हम लेके जाबे। जाओ। ये कचुआया है। ए बरुआ। हाँ। कहाँ मरत हो सुबेर से, कोई देखाए नाहीं पड़त हो? अरे बड़के भैया, हाँ पहले रे, हमें उठा। ये आओ। कहाँ? उठा सारे, हमें जल्दी उठा। आई ठीक है ये। ई का? बुढ़ऊ। अरे उठाओ ससुरऊ, तू का है? ताकत हो, पहले उठाओ। अरे ई तो जैसे सिक्सन डब्बा फूल गया। अरे टूट गया ये ऊपर गोड़वा, इनके सब टाइट है। तो ऐसे पहुड़ा रहे दे। अरे इनका झुकता ही नहीं इनका है। पहुड़ा रहे दे। पेटवा वेटवा सब गुड़गुड़ात है, टाइट टाइट लागत है। हाँ। पहले हमें चलो कहूँ मैदान निपटवाओ। मैदान? हाँ। कहाँ मैदान? तू का खेतवा में चलो, वहीं चलो, वहीं पहुड़ा है इनका। हाँ, चलो, हाँ। खेतवा में चलो, हुआँ अपन हग्गा बैठ के। हुआँ हग्गे, हुआँ पहुड़ा रहे। नाही पकड़े रही न बरुआ हमें हुआँ भिया। तू पकड़े रहबो? हाँ, हम न पकड़ पाए। यही से कहत रहे कि लेटरिंगिया जब बनवा कहत रहे, तब तो मुँह बनाए घूमत रहे हो। लेटरिंगिया वही लागे बना हुआ, तब आज कौन दिक्कत रहा? चाहे जैसी लेके जाए, तब तुका बैठाई दे। लेटरिंग वेटरिंग कुछ बनी ना, तू सभे यहाँ भुइयाँ भारू की हाँ हो। ई बना, अबहीं हम चले जाब, अबहीं हम चले जाब, लेकिन जल्दी उठाओ जा पेटवा से। ये अबहीं पादे तरसत है, अबहीं ये बतावत है। वह तो ये बने ना की है ना, अब ये झेला ही है। झेला ही, अब क्या लेके जाई तू? उठा जा, पेटवा वेटवा सब गुड़गुड़ात है, छोड़ो यार, चलो, लागत है। चलो, अबहीं कहीं से बनवाई ली। हम सब जाई थे पहले। तू सभे मनिहौ ना, मनिहौ ना तू सभे। चल यार, नी गुरुआ। चलो। मरे। कहाँ जात है? सुन, सुन, अरे सुनिहौ। कई देव शौकपुर जौन करे खे, कई लो, पहले हमें उठाई हो तो लेके चलो। ले चलो, इनका खेतम कौन सा पहुड़ाओ का सुबेरन ईटा गिरी बनी ले फिर। कई लो मनमानी, जवन मन होय, जवन तू बनवाई लो। तू चल पकड़ कांधे धर हाथ। बुढ़ौआ बड़ा टासी है हो। चलो। भैया।